लगले संवरले में लेट होई गईली। चला चला हमार बड़की जिज्जी, अकदम से लागल होई मेला, हमही लोगन पिछड़ल बाटी। अरे नानी लोगन रुक जा तू न, चलत बाटी, जानती बाटा कुनियन भूखल पियासल डोली नाई जात बा, आ तोन्हे औरो एकतायल बाटा, मने अब चलत बाटी त पहुँचबे करब घाटवा पे। हे भौजी मोटकी, त गन्नवा नाई लिहे बाटी, गन्नवा का बोझवा हम लिहे बाटी, हम जानत बाटी ने, हम पूछत बाटी केतना गहुड़ लागत बाय। हे बसंती, तुहे जल्दी बाय त कट लिया, कट के बगली मन से चली जा, समझलू? का बताई बहिनी लोगन, भूखल पियासल डोली नाई जात बाय। अब बसंतिया का नखरा देखती बाटू, हाई बाय। अरे का करबू, सोचती होई छठी घटवा पे लवंडा वंडा आयल होई निहारबे। हे हमार बड़की जिज्जी, अबहिन चलत बाटू, जल्दी जल्दी चला, जल्लू बेदियो सजावे के परल बाय। ओहे गा हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, बूढ़ा पोछी पोछी लागल रहइनी। आज नाई कहनी के घटवा पर ले चली चहुपाए आई, कुछ जवन करे धरे के रही कराए धराई लेबे। कुल त कुल हमार ललका बहिनी बड़ू जन के पता नाई बाय, कलुआ का नाई पता बाय। लगत बाय पुनमिया के पीछे पीछे आई, ओकरे पहले नाई घुस के आई। हे मोटकी भौजी, हटो, अच्छा हटो, कोरे हमें जाए दे, त एकदम पिछड़ली रहाइली, जहाँ देखा तहाँ पिछड़ल रहाइली। इतना का कर मोटाई गईली, जब मोटाई के मारे डोली नाई पवती। हे बसंती, हे देखा आज हमार मोटाई वटाई मत निहारा, वैसे 3 दिन से देखा छठी मैया का बरत कइले बाटी, वैसे दुबराई गयल बाटी, आँख हमार गहिरे गहिरे चली गयल बाय, और ज्यादा बोला मती, नहीं ते अब यही रहियन पटकी पटका होई जाई। आई गइले झिनकुआ पापा, आ? तोहर पता नाई रहत, पूजा पाठ के दिन लापता रहा ले, अपने तो बिगड़लो बाटा, वही साथे कलुआ के बिगाड़ी ना आवत बाटा, अपने अपन पूरा लक्षणवा कलुआ में दई देत बाटा। देखा झिनकुआ पापा, कम से कम रोज बहनगवन की नाई घूमे ले, आज चलल होता घटवा पर ले पहुँचाए आल होता, तनी छठी मैया से मनाए दनाई लिहे होता। अच्छा जा हमार झिनकुआ पापा नहावाई के जल्दी से आवा। ए मोटकनवा, तोके होश नाई धरावे के परी, हमरे होश बाटे, छठी मैया के हम कैसे भुला सकीला? ए हमार बड़की जिज्जी, चल तू न का रहिया में खड़ी होइके बतकहिया छांटे लगलू। चला चला हमार बड़की जिज्जी, अब तू लेट पे लेट करते जाती बाटू। अच्छा चल हमार मोटकनवा, बस हम तोरे पीछा में लगल आवत बाटी। हाँ झिनकुआ पापा, ध्यान रहे, नहीं तो वो समझ लीहा रोज वाली निहदिया। मने या तो भूखल पियासल बाटी, कुछ नहीं बोलब ने, बिहान भर तुहे बुझाई देबे। अरे हमार बाबू भैया लोगन, जान ला आज मोटकनवा छठ के बरत कइले बाय, ओकरे वजह से हम बाल बाल बच गईनी, नहीं त अब्बे मोटकनवा हमार जान परान निकारी लियती। अरे दादा रे दादा। आत गईली हमार बड़की जिज्जी अपने बेदी के ने, चला दिया नउआ न जलाए उठाए हमार बड़की जिज्जी। हाँ रे ललकी दखिनैया, सही कहत बाटा, का कही जाए, अपन घर बड़ा दूर पड़ जाला, उहाँ से पैदल आवत आवत गोड़वा बड़ा दुखाई पिराए लागल। का कही जाए छठी मैया, तू कुल देखत बाटू, रक्षा करया, हमार मनोकामना पूरा करया। ए हमार बड़की जिज्जी उतारा, चला पूजा पाठ के उठा जा, ओकरे बाद हमार बड़की जिज्जी चला अपन नियम त ठाढ़ होई के बाय। ए मोटकनवा भौजी, ई बताओ गन्नवा कहाँ उतारी? मुड़वा एकदम से हमार उड़े लागल, इतना गहुड़ बाय, का बताई दादा दादा। ए हमार मोटकनवा भौजी, तोके टेम्पू कइ लेवे मांगत रहा घटवा पे आवे ताई। हाँ हाँ बसंती, तू ही कुल जनबे करैलू, घटवा पे के टेम्पू से आवाला, मने इतना सब पैसा में करा ले, इतना रुपया पैसा खर्च कराला, टेम्पू से आवे खातिर को हो, पैदल पैदल आवे के रहाला घाटे पर, लेके टेम्पू से आवे के रहाला, तू ही माई धिया कुल पढ़ी के पासे रहैलू। आ जाए दे तू हमार दखिनहा जिज्जी, का जाने चटकीला कौनो पूजा पाठी कौनो बरती, मने जानती बाटी नी, हमरे लइका बच्चा नाई भगवान दिहे बाटे, केतना इनसे कह दाई कही गयल कि ये बसंती छठी पूजा का बरती कर तू, का पता छठी मैया तोहर गोद भर देती नी, तुहे बूझ लेती नी, लेकिन तेन्हे पेटा वैसे छुट्टी नाई मिलत त का करे। ते मोर तीनों भौजी, अब की छठी मैया से मनाई दिया कि मोर गोदी कोखी भर दीहे, त मैं अगली बार छठी मैया का बरती करबो। हाँ, बताई देत हूँ, नहीं त नाई करबो छठी मैया का बरती। जब मोर गोद कोखी भरिहे, तबे मैं छठी मैया का बरती करबो। जय हो छठी मैया, कौनो भूल चूक होई माफ करया, रक्षा करया हे छठी मैया। हाँ छठी मैया, हमरो रक्षा करया, यही साथे साथे पंच का रक्षा करया, जे हमार दीदी बहिनी वीडियो देखत बा वनहु का रक्षा करया। ए दखिनहिया, लिया, वेदिया के आरी आरी फलवा सजाए ना। ठीक बा हो हमार बड़की जिज्जी, अब्बे लेके आवत बाटी। ए हमार बड़की जिज्जी, हई ठकउआ लेके आई। हाँ हमार बड़की जिज्जी, देखत त बाटू, एतना सौकेरे से उठ के काम धंधा करत करत दादा दादा ठकवा छानत छानत उ जुनी टाइम होई गयल। ए बसंती, ए गन्ना मत उतारिया, तू घाटवा के अरिया लेके चले के बाय, उ जानत बाटू, पोखरवा में गाड़ी के खड़ा होई के बाय। ठीक है मोर भौजी, जहाँ कहबी वहीं उतरबो। ये तने के माने है ना बड़कू जने बड़की जिज्जी, लाए के बड़ू जने केरा वरवा गाड़ी गईनन है। हम तो सोची उहो कुली नाई कैले बाटे बड़ू जने। कुल त कुल हमार बड़की जिज्जी, हम त बूढ़ा से परेशान बाटी। मने बूढ़ा आइल होतिन, तनी पुराने जमाने वाला पारंपरिक वाला गाना गीत गवले होतिन, मनसायन कइले होतिन। आ कलुआ से कहल रहल हमार बड़की जिज्जी डीजे लियावे के, डीजउओ नाई लइले, पूजा पाठ कइले के बाद तनी नाच गाई गयल होते। का रे ललकी दखिनहिया, देख मोर सेनुरा सही से लागल बा। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तोहार सेनुरा सही से लागल बा। अब त जानती बाटू, नाकी से मांगी ले सेनुर पहिने के रहाला। हाँ रे ललकी दखिनहिया, सही कहत बाटा, अपने लइका परानी खाती ने, लम्बी उमर खाती ने, इहाँ से पहिनल जाला। ए मोर भौजियो जी, का पनिया में तोहर लोगन खड़ा होबा कि आज यहीं पूजा पाठ करत रहि जाबा? अरे हमार बड़की जिज्जी, ई तो बड़ा हथवा गोड़वा कांपत बाय, ठंड लागत बाय हमार बड़की जिज्जी पनिया में खड़ा होत के। अरे हमार दखिनो जिज्जी, पता न कानी का हमरे गोड़वा में आइके ठुक ठुक लड़त बाय, कुलबुलात बाय। हमरे तो कुछ नाई बुझात बाय, तनको देही में जाने मान नाई रही, त कहबू ठंड लागत बाय। खाए पी के तनकी देह में बनौले रहतू नानी लोगन, त कहाँ से ठंडी लागत है? कुली त कुली हमार बड़की जिज्जी, यही देखत बाटू करियाहे भर पानी में इहो कुल लइके ठाढ़ होए के पराला। आ का कही जाए हमार बड़की जिज्जी, देखत बाटू केतना जनता पंचा देखत बा हमन लोगन के। ए हमार दखिनो जिज्जी, सब तुही के नाई टुकुर टुकुर निहारत बाय, सबके घर के देखत बाटू, मनैया आल बाटे, लाइन लगौले बाटे, भूखल पियासल बाटे, तुही नाई अकेला छठी मैया के बरत कइले बाटू। एन्हने बहिनी जब देखा तब बहस बजिए में परेशान रहैनी। अगर देवी देवता के बरत कुल करैनी ओनहु के नाई छोड़तीनी कुली। ओहो हमार बड़की जिज्जी, अबहिन कब तक पनिया में खड़ा होए के परी? ई तो हमार बड़की जिज्जी गोड़वा पिराए लागल। अबहिन 10-5 मिनट नाई बीतल, आ तबले के जीव बियाई गयल। ओहो नानी लइके, नहीं त अबहिन 2 घंटा ले खड़ा रहा पानी में, ओकरे बादे पूजा पाठ और होई आगे बढ़ी। और हउ कुल मेहरारू नाई बाटे, अकठी तोहरे लोगन मेहरारू बाटू। जा रानी मोरी, जब ओतना कमी नाई रहत का करे छठी मैया का बरत करे? ए हमार बड़की जिज्जी, तू गोबर पाथे वाली मेहरारू बाटू, खेते मन के काम धंधा करे वाली बाटू, तोहर चमड़िया मोटी होई गइल बाय। आ अबहिन हमन के नरम नाजुक बतिया बाय। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमन के बदनिया फूल की नहीं कोमल बाय, छुअते मुरझाई जाले। त बतावा हमार बड़की जिज्जी, ई जान ला छठी मैया का बरत बाय, ते एतना कष्ट उठाई लेत बाटी, नहीं त का मजाल बाय हमार बड़की जिज्जी एतना कष्ट उठाई ते। हाँ, हाँ बहिनी, काहे ने इनन के बदनिया कोमल रही? रोज जौन की धनिया के पतैया के उनके मन से चोरा चोरा लाला खाइनी। हे हमार बड़की जिज्जी, छठी मैया से चोरी ओरी के शिकायत मत करा, बताई देत बाटी। हाँ, नहीं त तोहरो कुल पोलवा खोली देब छठी मैया के समनवा। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, तू कम कारनामा नाई करे बाटू, तोहरो कुल कारनामा हम लोगन जानत बाटी। हाँ, बड़ी शरीफ ने बना, साधु नाई बाटू, तोहरे पाँच हाथ के कंठी नाई झूलती बाय, जनलू? ए मोर तीनों भौजी, तोहन्ने त हरदम झगड़ती रहैले, जब देखा तब। कम से कम यहाँ त छठी पूजा बाटे, यहाँ त न झगड़ता तोन्ने। आज त तोन्हन के छठी मैया से विनती करे के चाही, पूजा पाठ करे के चाही, या त छठी मैया में तोन्हन के लीन रहे के चाही, त तोन्हे आज यहाँ बैठल बाटा कारनामा बतियावे। ए बसंती, तू चुप रहा, समझलू? बीचे में टांग मत अड़ाव, बताई देत बाटी। ई हमरे तीनों देवरान जेठान का मामिला बाय। हमन लोगन कब लड़ाई झगड़ा करब, कब एक होबे, ई हमन एहन के आपन फैसला बाय। तू मत बीचे में टुभकल करा। हाँ बसंती, देखा ठंड के मारे अब दांत कपकपाता बाय, अब आवाज नाई सही ढंग से निकरती बाय। का बताई बहिनी लोगन, अब हमरो ठंडी के तनकी तनकी असर बुझाए लागल है। कुल त कुल हमार बड़की जिज्जी गोड़वा एकदम सुन्न परि गयल बाय ठंड के मारे, जैसे लगत बाय गोड़वा में बर्फ जमी गयल होए। हाँ, हाँ, तीनों भौजी देखा कहीं तोहनी के गोड़वा में जोंक ही न पकड़ी लिए। ए बसंती हे, तोहरे गोड़वा में ही जोंक ही पकड़ी लिए। छठी मैया में तनी साका बा, जोंक की नाई पकड़े देतिन गोड़वा में, आ जहाँ बाटू सन्न मार के परल रहा, समझलू? हाँ बहिनी लोगन, छठी मैया में तनी साका बा, एतने देर ले हमन लोगन पानी में ठाढ़ रहिला, कहीं कुछ नाई होते। हाँ, छठी मैया में बड़ी साका बाटे। चला आवा हमार बड़की जिज्जी, चला आवा, निकरे अब समय होई गइल हमार बड़की जिज्जी, फिर भोरवे भोरवे में आवे के परी। हाँ हमार बड़की जिज्जी, हाँ पूरा देखते बाटू घर ना तो रिश्तेदार सब जुटल पटल बाटे। हाँ हमार बड़की जिज्जी, आज अपन घर एतना नीक लागत बा जैसे बियाहे शादी के घर बाय, पूरा नाता बात सब इकट्ठा भयल बा छठी पूजा के बहाने। अरे ललकी दखिनाही, सही कहत बाटा, बहुत नीक लागत बाय। चला कुल्हिन यहाँ से पहिले पहिले घरे डीजे बजाए के खूब छठी पूजा के माई के गाना गीत लगाए के नाच गाई जाए, ओकरे बाद कुछ होई। आ ये बसंती, तू सबके खियाए पियाए दिहा। ठीक है बाय मोर भौजी लोगन, जौन तोह लोगन मोरे ऊपर हमरे जिम्मेदारी सौंपले बाटा, उ मैं पूरा करबो, मैं बढ़िया से खियाई पियाई देबो सब नाता पात के। तोरे भैया नोयन के ते स्पेशल खियाई देबो, ठूस ठूस के खियाई देबो, पूरी सब्जी पनीर के बनवले बाटो। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।